ऐसे है, बिटिया कैसे होए? तबे तो लड़त पहले ही बतावा, हाथ कैसे उठाया तू? ऐसे मारे। ले, ऐसे मारे, हाँ? कह दे। ले, तू ऐसे ले। कह दे, अरे कह दे ना, दुआरे, अपने दुआरे कुकुरो शेर होत है। ले फिर। दुआरे कुकुरो शेर। कुकुरो शेर है, कुकुरो शेर है तो ले, पाँव पूजे ही। हैं? बतावा ले, सोचे रहे जाब रानी बन के रहब, अ हियाँ हम नौकरानी बन के यही। हाँ, ए लंगड़ी टांग लेहे, अपना दिन भर घूमिहे, हमरे जीव का 16 ठी गोरू बांध देहे हैं। अब बतावा, हम गोरू गोरुआरी करी, खेती बारी करी, हमार त जिंदगी नरक बन गए है। हमार इतना जानू बिया ना गुस्सा लागे ना, त हम कहीं जाबे, इनके लोग साथे ना रहब। बतावा, तनी ठीक ठाक मनई मिला होते त कम से कम रानी बन के रहित, आराम से बैठ के खटिया पे खाइत। हमार त ऐसे जिंदगी झंड होई के बाटे, और कुछ ना। हमरे तो कुछ समझाइन में ना आवत कि हम का करी। हैं? गरियावत या हमका? तो इनका मैं मारत मारत हम तो रुस्तो कइ देब ना, आज के मारे ना, फिर एका छोड़ देइहैं। बतावा ले, हमार त जान उबियाइ के बाटे इनसे सबसे, का करी का ना करी। लौटि आए कमाई के। का हो गए? गदगचात यहाँ बैठ के ही है। का ना गदगचाई? 16 ठी गोरू बान्हे यहाँ, न करे के न धरे के। दिन भर छुछुआत रहत है, एक ही आवारा दोस्त है तो है, उही साथे तो है, दिन भर पता रहत है। तू न करबू तो हम करब लंगड़ मनई। हमरे जानत यहाँ गोड़े से दिक्कत है, हम नहीं कह पाए, तू न करबू तो के करे आए? तो जब गोड़े से दिक्कत है तो का करे, 16 ठी गोरू बान्हे यहाँ। ओके दूध बिचात है, गोबर बिचात है, खियौबू पियौबू तबे तो 2 रुपया आए, तोरा नहीं समझ में आवत है? हमरे ना समझ में आए, ले आके खी मशीन धई दे, कोयर बाले वाली, तब तो हम करब, आ नहीं तो ना करब, आप करा आ चाहे जिन करा। तो हाँ, अब हम सारी मस्तियाँ ढील कर दे, बता देते ही। अच्छा, हमहिन कमाए खियौती हो। ज्यादा, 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 ज्यादा। तोका कह दियो सुधर के रहू, कायदे से रहू, हियाँ बता देते ही। हम रहब ना, ठीक है? हम जात है घर छोड़ के, आ जब तक का मशीन ना लेके आउबे, तब तक का हम आउब ना। आ चाहे रहा, आ चाहे खाया, आ चाहे उफर पड़्या। अरे यार, का करी? ये तो भाग गए यार, अब का करी हम यार, ये तो भाग गए। हे भगवान, का बनाओ कि जान हो गोरू कोयर दे, चलते ही ससुरारी नैहरे जाइए, हम चलते ही, चल। हिम गए होए, अगर आज आ गई ना, तो इनके हड्डियों तोड़ डौरी हो है आज। हाँ? ए भैया राहुल, एमू मेहरारुआ का का हमारे? अरे अबे जातिन तो बा यार, तो मेहरारू। तो मतलब रोक नहीं पाया है? हम काहे रोकी यार, हमार का जात बा? तोका ना पता, हम लंगड़ आदमी रिसिया के जात या रोक ले तो का कुछ बिगड़ जात का? अरे तू नैहरे जा तो हमका का पता रिसिया के जात या यार, ओका तू दोनों जने जनबे हमका। गरियावत तो नहीं रही ही? नहीं, जात जा, बस ऐसे बोलत, भुनभुनात जात रही, हमका सुनान ना है। अरे यार, दो तीन चट्ठा मार दे है। काहे मार दे, हाँ? वो गरियावत रहे, जान तो कोयर बाले वाली मशीन ही बिना जिद्दी आनी है। देखा, मेहरारू जवन कहा हुआ लइया के दई दे उनका, तब तो ठीक रही है। ना वो सीधा जाना थे, उनका नैहरे दिखात है। यार भैया, हम कहत रहे, जान तो बहुत हम गुस्सा ही रहे, चल हमरे चलते हमरे ससुररिया भाई लियाए आई। हम कहाँ जाई यार ससुरारी तोरे? हमार दोस्त है यार भैया। अरे यार दोस्त आई तो हम तोरे ससुरारी चले, उनका लिया आए अब। अरे यार चला, कुछ नाश्ता पानी खियइहैं पियइहैं, बर विदाई मिले, चला चला मोर भाई है, चला चला यार, हम लंगड़ मनई है भाई, चला चला भैया। चला चला, लेकिन का खियौबे? चला हुआँ व्यवस्था के ससुरारी चलत ही हो। ए, ससुरारी चलता है, रस्तवा में कुछ खियौबे उबे, बस ऐसे ससुरारी पहुँच जाबे? चला यार, खियाए देब यार, कैसो ओकर लियाए के आवा, तू वहाँ तनी बुद्धिमान मनई, यहाँ बतियाए लेबे यार। देखा, हम भाई रसमलाई खाई थी। ठीक है, खियावाऊ यार भैया, हाँ। आवा चली। चला। अरे बरसी देते यार, बस घेरबे अचारा कैती से एको बूंद टपकावे के नाय बा। कितना आखिर सींचा जाए? धान लगाए दीन ये, कैसो रोए गए, ओकरे बाद दर्रा मारत बा। बरसी द्या, बरसी द्या, लजा जिन। बाबू, गोड़ लागत है। किस बिट्टी? हाँ? बैठ, बैठ, बैठ। किस अचानक से? का करी बाबू, ए तो वहाँ वो लंगड़ा जनते यहाँ, और ऊपर से नी 16-17 ठी गोरू जियाए यहाँ, आ एक्को काम ना छूते, एक ही बहेल्ला बेटहना बा हमरे गाँव का, उही के साथे दिन भे घूमत है। हम कहे है कि चारा बाले वाली मशीन लाई दे, अकेले बताओ हम 16-16, 17-17 गोरू का कोयर बाल के खियाई मामूली काम आटे, तो हमका मारे नहीं, मार के भगाए देहेन। हाँ। हम कहे जब तक चारा बाले वाली मशीन न, हम वो घरे जाबो न करब। तो ई कौन सहूर हटे कि मतलब एक तो कामो न करब्या, ऊपर से अगर तू कुछ बोलत है तो हाथ छोड़ देब्या। हमार जान ले वो घरे में बियाह कइ देहा, हमार जिंदगी नरक बन गया है। अरे तो जब बियाहवा कीन बिटिया तब जौन अबे ओस ना रहेन, न लंगड़े रहेन, वो तो जब एक्सीडेंटवा भा तो वही में जौना गोड़ चला गए उनके। लेकिन ये जौन हाथ उठावे वाली आदत ये है ना, ये तो भाई बर्दाश्त के बाहर है। ए जब देखा तब मारत रहत हैं, हम जाबे न करब, आराम से बनवे खाए आ गोरू गोरुआरी करिहे ना, समझ में आ जाए हम अकेले कैसे करी थी। कोनो जरूरत ना बा, तू रहा, जय दिन रहा, तय दिन रहा हियाँ। ठीक? आवे तो फिर हम बतलाइत। हम पाँव पूजे ही, मूड़ ना है, मारब कपार फाट गए। तो बताओ, वो हाथ छोड़े वाली कौन आदत है? इहे तो हमहू ना जान पाइत, का जानी केकरे कहे हरदम मारत रहत हैं। कोनो दिक्कत ना है, एक काम करा, जा अंदर अपन खा पिया, कोनो दिक्कत ना है। और अगर कुछ ना होए ना तो बनाई लिहो। ठीक है बाबू। कुछ छुपावे के बा ना, जनती नहीं यहाँ कहाँ का रखा है। चला भैया। हमें बताई, ये तो हम, ये आई थी। जयराम बाबू। जयराम तोहार चाटी कि पी कि खाई? एमे जो तय पावा उहे कहे, बैठते ना यार, ससुरारी आए, तू काहे शर्माता है? हाँ, अरे यार, कहबे ना ससुरारी आए ही, अपना तो अपना चार हाथ पकाओ घसरी, घसीटे चला, ससुरारी आए ही। घसीटे का चुलिया, जितना नीक सहूर सिखाए होता तो ना आवे पड़त हमका लंगड़े गोड़े। का खराबी है बतावा? खराबी ना है ना। का है? का ना, का सिखाए है? घर के काम ना करती है? कौन काम करती है? कोयर देखो तो गाय लगावे भागत यहाँ भागत। जब से ई तोरवाए हा, कई काम छुया? देख ले, देख ले, इही बिना तो कहा कही वैसे बोलत है। अब बतावा, हम लंगड़ आदमी काम करी? ये काम करे लायक हैं? सिर्फ खाए के हगे लायक हैं? और का? बपवा वैसे आज बिटिया कैसे होए? तबे तो लड़की पहले ही बतावा, हाथ कैसे उठाया तू? ए, ऐसे मारे। ले, ऐसे मारे, हाँ? ले, ले, तू ऐसे ले। अरे, कह दे बस, दुबारे, अपने दुबारे कुकुरो शेर होत है। ले, दुबारे कुकुरो शेर होत है। कुकुरो शेर है, कुकुरो शेर है, तो ले, पाँव पूजे ही। बस कह दीन, बस। अगर आ गए घरे, तोड़ डाउब हाथ गोड़ी हो, जान ले, हमें जनता ना हमका। अबे, तू हमका ना जनते। दोनों दिन हमार दिमाग खराब है ना। जाए ना, इन्हों लंगड़ी बना दे। ए, ए चढ़ावा था, हाँ? ए चढ़ावा था, हाँ? ए नहीं, ए नहीं, ए नहीं, ए नहीं, सबके, ए नहीं। ये मरवावे ले आया है, ओका रसमलाई खियावे कह रहे तब आए बा। ए तो खाए रसमलाई। ये रसमलाई खियावा था। ये मलाई, ये मलाई मिलत है, समझे? कह दिन बस बहुत होइ गया। पहले ही बताओ, चारा बाले वाली मशीन लगवाबे कि नहीं? ना लगवाबे, देखित का का लेते। ऐसा है, ना लगवाओ, जा जाओ, कह दे, कह दे, कह दे बस। कैसे ना लगवाबे? हम एको गोला तोड़ डाउता है, समझा? कैसे ना लागी? इतना नीक हो, दे दे, लगवाए दी पैसा फिर। काहे? जौन दूधो के पैसा आवत बा, का करता है? घर में खर्चा ना लागत? का लागत है? काव नहीं लागत तो हाँ, तो ठीक है। अकेल मनई यहाँ तो काव ना लागे, हमरे तो खर्चा है। हाँ, तो ठीक है, तोरे खर्चा बा ना, अब उहे बेचा, और जब तक मशीन न लगवावे, बिटिया न जाए। जा, उठा हियाँ से, जा, जा, जा। कह दिन विदाई कह दे, के कोरवा दे। जा, जा, कहा तोहाँ हम कह लेई थे, जा। अरे तो हमारे गोड़ टूट है, लंगड़ मनई कैसे काम कर, मतलब जैसे यार, देखत है, इनका हो, देखत है, ऐसे जैसे चल के आया हा हियाँ, और जौने तेहस बात करता हा, वही तेहस जा अपन काम कर। समझा? कह दीन यार, इनका देख ले, बहुत हो गया है। ससुर यार, बहुत जान ला, खतरनाक आदमी। खतरनाक ना, उठ, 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 उठ हियाँ से, उठ। भाग, भाग ते, भाग, भाग जल्दी। हमरे दोस्त के माँ तो कसमी नहीं है। हाँ, तू ले फिर, तू ले, तू ले, तू ले, ले। उठा, हट ले हियाँ से। हम बिना मेहरारू लिया जाब न बताए। मेहरारू न जाए तो है। जा, काहे बिना ना जाए? जब तक मशीन न लगवाबे तब तक न जाए। ना लगवाए बे, इनका ना। अरे तेरी जैसी। बोला। तोका कसम धरा रहे तो काहे मारा? अब हमें ससुर बताई थी इनका हम। ओका रसमलाई खियावे कह रहे, तो ओका मार खिया के भेजत हा। अब खियाया, तू जाया तो तू चापे ना। इहे तो है इज्जत, यह है। हाँ, एक काम करा। तू अपने घरे बोला के मरवावत यह, तो हाँ, हम खून पी जा, खून कह दीन। फिर? अरे, अरे, रहे काम कर, बेटी, ले चल इनका रस्सी से बांध तो, और जब तक ये हार अरे, न माने। गोड़वा टूट है हमार। भले टूट है, एको तोड़ दे हम। लेकिन बांध इनका, जब तक ये हार न मान लेई है कि हम मशीन लगवाओ, तब तक सही कहा था। हाँ, बाबू। ए, हमका छोड़ दे, हम लगवा देब, लगवा देब, लगवा देब, लगवा देब, लगवा देब। अब जिन मारा, अब जिन मारा, हाँ, लगवा देब। पक्का? हाँ, लगवा देब। अपने मुड़े कसम खा। अरे अपने, अपने, हमरे मुड़े ना खा, समझे? जब लखत हम मर जाई, दूसर लाई ले। अपने बोले ना। लगवा देब, लगवा देब। लगवा देब ना? कसम खाए का। हाँ, कसम खाते ही तो है, लगवा देब। हमार कसम काहे खाता है ना दिगदारू? लखत हम मर जाई। तोरे बाबू कसम लगवा देब। हमरे बाबू कहबे ना, तुम्हारा तहा कनबोजवा लाल हो गया। आज जान ले। चला, हम अपन कसम लगवा देब मशीनिया। नहीं, ज्यादा अगर चर्बी चढ़ी हो तो फिर बतावा। नहीं, अब ना चढ़ी है, जब चढ़ी ना चढ़ी है, अब ना चढ़ी है। हाँ। रसमलइया कहाँ बा? हम सुने हमरे मुँह में पानी आइगे, कहे चली मऊ खा ली। दिन तो खाएन तो खूब। एऊ खाएन, वो जौन इनके सथवा आए रहेन एक जने, ऊ खाएन। अब ना, अब ना, अब ना, हाँ, इनो खिया दे, इनो खिया दे। इनो खिया दे रसमलइया। चखवा रहा ही है रसमलइया। अच्छा। अघाई गए। कहा थे बिदैया केरे लिया जाई। बेटी, पहिले तू हुआँ मशीन मंगवावा, फोन करा। जात ही आज के आज न लग गए तो चली रास्ता में अगर मशीन न लदाए, तो लौट आए। ठीक है बाबू। जा, साथे साथे जा। बिदैया दे दे। कुछ जिन दे। बार बार कुछ ना मिलत। जा। बहुत दे चुके हैं। बिदैया ना देत हैं। हाँ, न मिले। सारी जिंदगी माँ बाप तोका देबे करे, हाँ? तू लंगड़ी टांग ले कमाए के बनाई लिया। हाँ, बिदैया। जा, जा, जा। मिल गया, हम जौन ढीला मारब तोका। हाँ? हाँ, तो ठीक है, आवा कहा थे लिया, चला कहा थे। जा बेटी, जा। देखी तोका सोवा तू रात की।